लगा के लिपस्टिक थोरे थोरे, कहाँ जालू ये गोरी भोरे भोरे, कहाँ जालू ये गोरी भोरे भोरे। ई लगा के लिपस्टिक थोरे थोरे, कहाँ जालू ये गोरी भोरे भोरे, कहाँ जालू ये गोरी भोरे भोरे। देखिया का फोनवा आइ गया ही में। अरे दीदी, कहाँ रोड पहुँच गई? अरे बस दीदी, वहीं कहूँ छाहे रुकी रहा, हम तुरंत पठावत है कलुआ के बापा का। नाहीं दीदी, कपड़ा छाँटती रहे, यही लड़िकवा कुल मोबाइलिया का जानी कैसे साइलेंट कइ दिया थे। हाँ, वही से तबहिना जानी नाहीं पाएन है। बस, बस, तुरंत हम भेजत है, वहीं खड़ी रहो। कलुआ के बापा, ए कलुआ के बापा, कलुआ के बापा। सुनत हई आज चौबेपुर मा बड़ा भारी ऑर्केस्ट्रा आवत बा। चलत हई आज पूरा दिन वहीं एंजॉय करब। अरे हे कलुआ के बापा, हे, हे, सुनत हया हो? बम्बई वाली दीदी आवती हैं, वहीं कहूँ सड़किया पर खड़ी हैं, जा लियाए आवा। टरेनिया पर से 8 बजे उतर गई ही, आ टेम्पू वेम्पू कइके सड़किया ले आए हैं, जा जल्दी लियाए के लइके आवा। अरे मलकिन, हम जात रहन ऑर्केस्ट्रा देखे। निमाहुर गाड़ू, तोहार दीदी आवती है, आ तुमका ऑर्केस्ट्रा, ऑर्केस्ट्रा पारा बा। जा दीदी के लिया के लइके आवा, ऑर्केस्ट्रा फार्केस्ट्रा ना देखे जाए के बा। अरे मलकिनी, अब टेम्पू वेम्पू पकड़ के दीदी चली आई है, काहे तो परेशान है? जाए दे, मेलावा लाग बा, तोरी ताई गुरैहा जलेबी लेहे आउब। चुप रहा, बड़ा है जलेबी लाए वाले। अरे दीदी बम्बई से का जानी काव काव लइके आवत हुई है, तू जलेबी के चक्कर में पड़ा है। जा लिया के लइके आवा दीदी का, ना कहूँ छोटकऊ चला जइहे लिया लइहे तो ताक के रह जाबा। पहिले फट से जा दीदी के लइके आवा, तब जहाँ जाए के होए तहाँ जाया। अच्छा चल ठीक बा, फिर जात ही पहिले दीदी का लिया आऊ। हाँ जा जल्दी लिया के लइके आवा दीदी का, तबले चली हम कुछ बनाए बनाए दी दीदी की ताई, घरा वरा साफ कइली। इनका बम्बई वाली दीदी आज आवत हैं। आज या बहिनी तगड़ा माल पानी वाली हैं। हाँ, मालदार पार्टी बा। बढ़िया, जब्बे आवत हिन तब्बे दू दू अटैची भर भर लई लई आवत हिन सामान। सोचत है इनके दीदी केतनी बढ़िया सेवा करी, इतना तगड़ा स्वागत करी कि हमार एकदम खूब प्रशंसा करें। अरे बहिनी, आज हम बहुत खुश हई। आवत हैं बहिनी, का जानी काव काव लइके आवत हुई हैं। बढ़िया बिस्कुट, नमकीन, निरमा, साबुन, तेल, शैम्पू, सेंट, अरे बहुत सामान लइके आवत हई हैं। आज हमार बम्बई वाली दीदी आवत हैं, जान लिया हमार घर भरी जाए, हमरे घर में रौनक ही आई जाए। जबले रही है तबले जान लिया हमरे घरे आइटम पे आइटम चलत रहे। हाँ, पैसा दे दे बनवावत रही है, खावा जाए कुल घरे। सोचत हई, सोचत हई कवन दिमाग लगाए के एतनी तगड़ी सेवा करी वनका, एतनी तगड़ी सेवा करी कि छोटकी कुआरी जाए कोई नावै न लिए। हमरे छोटकी देवरनिया कुआरी वनका गोड़ न परे पावे, यही वारी आवे, यही वारी रही जाए। चलत हई कौनो तगड़ा दिमाग लगाउब, जौने हमार नंदियो यही वारी रही जाए। अब देवरनियो हमार ताक के रही जाए, वैसे नंदी बिना तरसे जाए। हाँ बहिनी, सेवा पाती हम करब, अब माल पानी हम बटोर के धरब। अरे बहिनी, हमरे बम्बई वाली नंदी रुपया वाली है ना, तगड़ा माल पानी लइके आवत ही हुई है, तो स्वागत तो करइन का परे ना। ए बहिनी ननदी बसई बम्बैया, ए बहिनी ननदी बसई बम्बैया, रुअजैया गोरी दरसन देइहै कहिया, रुअजैया गोरी दरसन देइहै कहिया, रुअजैया गोरी दरसन देइहै कहिया, रुअजैया गोरी दरसन देइहै कहिया। हे बहिनी ननदी बसई बम्बैया, हे बहिनी ननदी। अरे बहिनी, आज हम बहुत खुश हई, जल्दी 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 कुल काम कइ ली। त करे दीदी, ट्रेनिया में कौनो दिक्कत त नाय भया आवे में तही का? अरे भैया, एतनी भीड़ रही गड़िया में, एतनी भीड़ रही, एकदम कचर दुम, जान लिया एकदम से दिमाग खराब होइगा वही गर्मी में। अरे दीदी, रिजर्वेशन से आए तब गर्दी रही। अरे भैया, कुछ कहा जिन, बहुत भीड़ रही। चलुइये वाले घुस गए रहे का वही में रे दीदी, वेटिंग लई लई? अरे भैया, कुछ कहा ना, एतनी कचाइन होइ गई रही कि दाना पानी ना सोझे कई मिलत रहा। चला दीदी, कैसो कैसो पहुँच गई, अब आइ गई घरे, अब कौनो दिक्कत ही ना लिया। बतावा बहिनी, हमार बम्बई वाली दीदी आवत हैं, अब हमार जेठान हमका बतउबे नाई किहिन। उ तो कहाँ मोबाइल में मैसेज देख लिहन तब हम जानन। चली बहिनी, खूब बढ़िया पलगवा पे गद्दा बिछाई दी, बेडशीट लगाई के एकदम चमकाई दी। जौने हमार दीदी आवे तो खूब गुलगुले बैठे। धनिया हमार तकतीन रह जाए, लावा हम झटपट बिछाई दी। अरे मोरी मैया रे, कई भतार काटी के देखा, ई कैसे जानी गए जौन गद्दा वद्दा बिछावे जाती बिया। अरे हे, हे छोटकी हे, ई का करत है रे? अरे हे जीजी, बम्बई वाली दीदी आवत है, हम कहा लावा गद्दा वद्दा बिछाई दी, बेड वेड सीट डाई दी बढ़िया। तू रहै दिया गद्दा बिछावै का, हैं, हम बिछाई लेबै, जा भागा। या जीजी, ई कवन बात भई? अब आवत यहाँ दीदी, हमहू कुछ सेवा का मौका दिया। अरे छोटकी, बम्बई से आवत यहाँ दीदी, जानती न हउ केतनी स्मार्ट यहाँ। जा जल्दी से मुँह धुआई लिया, अच्छे से चिक्कन मुक्कन होइ जा, नाहीं कहिहैं कैसे बनी यहाँ गंधौरी अस। अरे जीजी, अबहीं सबेरवे तो नहाए धोए के मेकअप केहे रहन है। लागत तो नाय बा मेकअप केहे है, सोनिया रे से मुँह देखात बा। जा जल्दी मेकअप वेकअप कर आओ। अच्छा ठीक बा दीदी। आओ दीदी, आओ, पहुँच गए घरे। अरे राम हो, बम्बई वाली दीदी आइ गई। दीदी नमस्ते। आवा बिछाई झटपट गद्दा वद्दा, नहीं तो बम्बई वाली दीदी कहिहैं इन्हन बहुत फुहरिया है। दीदी प्रणाम। सौभाग्यवती भवा। आवा दीदी आवा, आवा, तोहरी ताई स्पेशल बिस्तर लगाए है, आवा बैठा। जेठनिया बहुत चतुर बिया, सोचत बिया बम्बई वाली दीदी के पलझाई लइ जाई, जौने हमरे नारी रहे, लेकिन इनसे कम नाहीं है हम। हाँ, इनहू से ज्यादा दिमाग हमरे बा। और दीदी, टरनिया में कौनो दिक्कत तो नाहीं भई रही? नाहीं, नाहीं, परेशानी नाहीं भई रही। हाँ, अच्छा बैठा दीदी, बैठा। ए दीदी, हे लावा गोड़वा दिया, गोड़वा पहिले धोई ली। अब अम्मा भले नाहीं है, लेकिन उनका सहुरवा संस्कारवा थोड़ा भुलाई गए है हम। लावा दीदी, लावा धोई गोड़वा, लावा। अरे रहाई दिया दुलहिन, का एतनी मेहनत करती है। अरे नहीं दीदी, ओतनी दूर से आवत यहाँ थकी मांदी, लावा तिनची गोड़वा वोड़वा धोई के मीज दी, आराम मिल जाए। अरे मोरी मैया, अगर हमार देवरनिया ज्यादा सेवा कइले जाए, तब तो बम्बई वाली दीदी वही क ओरिया चली जइहैं। नहीं, नहीं, यस तो हम कतई न होए देब। जाई ले आई छेना वेना, अपने दीदी खवाई, खुश करी। अरे हे दीदी, ओतनी दूर से आवती है, मारे भूख पियास के लागी होए। हना लिया, बढ़िया लड्डू मंगाए है तोहरी ताई मोतीचूर वाला। ले लड्डू खाई के, और गगरी महका ठंडा ठंडा पानी पी लिया। अरे हमरी मैया हो, हियाँ हम गोड़वई धोवती रहि जाब, आई हमार जेठनिया हमरे बम्बई वाली दीदी के लड्डू खवाए खवाए पटरियाई ले। ये सब ना ठीक आए, जाई हमहू लइके आई। ए, बस करा दुलहिन, बस करा, तनी देर से मीजती है, अब रहे दिया। ये खा दीदी, एकदम ताजा शुद्ध देसी घी वाला लड्डू मंगाए है तोहरी ताई। भगतू दीदी, एतनी दूर से आए हैं बम्बई से दीदी, उनका लड्डू खवाबू? हे दीदी, लिया छेना खा, अब फ्रिज में का ठंडा ठंडा पानी पिया। अरे दीदी, पहिले हम लइके आन, पहिले हमार वाला खा। या दीदी, का लड्डू वड्डू खाबू? कऊ दिन का होए बसियान बसियान। हैं, ओका रहे दिया, बढ़िया ताजा ताजा छेना खा। अरे तोहार खाई लिए, पहिले हम लान तो पहिले हमार खाइए, तोहार खाइए। बम्बई वाली दीदी लड्डू फड्डू नाय खाती जाने, छेना खाती, तोहार ना खाइए, हमार खाइए। अरे बहिनी, तू सब जनी झगड़ा ना करा, यहीं धाई दिया दूनो जनी, अब दूनो जनी के हम खाई लिए थोड़े थोड़े बस। हाँ दीदी, पहिले हमरन के हम खायो। अरे हे हो, काव लखा तहा बैठ के कुछ कुछ आवायस। जाते आना है बजरिया से समोसा वमोसा ले आवा गरमाई गरम, जीजी की ताई। सुना, वैसे एक आध 2 किलो सेव वेव लै लिहा, संतरा लै लिहा, केरा लै लिहा 2-4 दर्जन। हाँ, दीदी बम्बई के हुए रहवैया, सहरवा मनई हुए, उनके सब दाल भात नाय खातिन, फल फ्रूट खातिन। हाँ, लइके आया जरूर, जौने खवाए खवाए जीजी खुश करी। ढेर सामान लाए हैं, जौने कुछ मिली जाए। अच्छा ठीक बा, हम जात हई फिर बाजार से लइके आउब। हाँ, हाँ, जा ले आवा जल्दी। खा ले लड्डुया दीदी, लड्डुया खा, पनिया पिया। ए बहिनी, वही टिरेनी में तनी कचरबा माय है, हमार मूड एकदम टनका बाटे, कुछ खावा के ना मन कहत बा, मीठा तो एकदम ना खाए के मन कहत बा। धई दिया, बाद में खाबे। हे दीदी, छेनवा एकदम नरम नरम बाटे, बहुत मस्त छेना मंगाए है, एकदम मलाई वाला होए। खाई लिया और खाए के जूड़े जूड़े पानी पी लिया फ्रिज के, एकदम मन ठंडा होइ जाए। खा लिया दीदी, खा लिया। नाही बहिनी, कुछ ना खाब, एकदम ना कुछ खाए के मन कहत बा, बस इहे मन कहत बा आराम कइली। अरे दीदी, हथवा गोड़वा पिरात होए टरनिया में बैठे बैठे ना, वल्ला हम लावा मीज दी, लावा दबाई दी, खूब नीक के सोई जा। अरे छोटका, का तू झूठे परेशान है? जा देखा, तुहे कौनो टहल वहल करे क होए कई डरावा, हम मीजत हई दीदी का ना। ओ दीदी, हथवा हरिया करा मीजी। ए, अब दीदी आए हैं त टहल बूत जाए भाड़ में, पहिले अपने दीदी के सेवा करबे। लावा दीदी, एकवा हथवा हमें दिया, हमहू मीजी। हे दीदी, चला हमरी वरी, बढ़िया बेड बिछाए है, पंखा चलत बा, कूलर लाग बाटे, बढ़िया ठंडा ठंडा हवा रहे और बढ़िया मस्त सोए जाबू। ए छोटका, रहा दिया तू कूलर एसी क हवा खावे के हमरे दीदी का। देखा हियाँ बढ़िया पेड़े क हवा बढ़िया सुरुर सुरुर बहती बाटे, हर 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 हर, वैसे हमरे खिड़की कहीं बयारी आवत है। नहीं दीदी, तू जाइउ ना, हमरी वरी रहियो। नाही दीदी, हमरी वारी चला, हम बढ़िया बढ़िया आइटम तुहे बनाए बनाए खवाउब रोज रोज, जवन जवन कहबू तवन तवन। बस करा छोटका, ज्यादा बढ़ी बढ़ी ना बतला जानियो। अब की दीदी हमरी वारी रहिहैं, और दोबारा जब अइहैं तब तोहरी वारी जइहैं। जानियो दीदी, हमरी वारी रहियो। जानत हयो, अब की कलमियवा आमे का बड़ा बड़ा फाँकी वाला अचार बनाए है, भरुआ मिर्चा का अचार बनाए है, और कुल बनाए बनाए धरे है, तुहे खवाउब। ए दीदी, हम छोटी हुई, हमार दीदी हमरे खिया रहिहैं, जानियो। हे दीदी, हमार भैंसिया ऐसे ही बच्चा देहे बाटे। इंदरी उंदरी बनाई थी रोज, इंदरी उंदरी खाबू, इनके खिया का पउबू? काहे? तोहरन घिउ दूध बा? नाही दीदी, हमरे खिया रहियो, हम दुई गगरी घिउ भर के धरे है। इतना मस्त देसी घिउ, रोज तुमका दुई चिम्मच दाल में डाई डाई खवाउब, बढ़िया मोटाई जाबू। हाँ, वह जौन लुकुआ के धई दे रहू, टड़वा पे दइहा लाग रही, वह खवाबू दीदी का? कहाँ दइहा लागी बा, बतावत यहाँ। नाही दीदी, एकदम फ्रेस घिउ धरे है, एकदम शुद्ध देसी। हाँ, एक चिम्मच खाई लेबू त रोग ब्याध कुल दूर होई जाए। नाही दीदी, हमरी वारी चला जानियो, हमरे खिया रहा, तब इनके खिया आयो। ए बहिनी, हमरे बड़ी जोर थका लागी बाटे, हमार कहूँ जावे के ना मन कहत बा जानियो। आ ये बड़ी बड़का हुआ बहिनी, तो दुई चार दिन इनहीं खिया रुकी जात है, ओकरे बाद फिर तोहरे खिया आई के रह लेबै। हाँ दीदी, उहे तो हमहू कहत है। हाँ छोटका, जा तू अपन टहल वहल देखा, लड़का बच्चा अपन संभारा, हम बिहान परसों में आउब तोहरे घरे। चला ठीक बा फिर जीजी, रह लिया इनहीं खिया पहिले। बुआ आई है बुआ, बम्बई वाली बुआ, हमार बुआ आई है, बम्बई वाली बुआ आई है। अरे कलुआ, तोर बम्बई वाली बुआ आई है, करिया रे गोड़ वोड़ धई ले। बुआ जी प्रणाम। खुश रहा हमार कल्लू भैया, जिया जागा अमर रहा। अरे दुलहिनिया, जब गई रहन त नान भर कई रहा, परे परे चलत रहा, एतना बड़ा होइगा कलुआ। अरे दीदी, बड़ा होइगा बा, बहुत उजड्डी होइगा बाई कलुआ। अरे बहिनी, लड़के बच्चे अनुवादी न करिहैं त का हम तू अनुवादी करबे? अबे हमार कल्लू भैया, आवा तिनची खेलाई ली। अरे हमार कल्लू भैया, बहुत हम तुमका मोहाती रहन, बहुत हंसाती रहन। तोहरी ताई कपड़ा उपड़ा लाए है भैया, जूता लाए है, चश्मा लाए है, कपड़ा लाए है। हे दीदी हे, हमरा बिटियावा जौन छोट के रही, उहो बड़ी के होई गई बा। अरे हाँ बहिनी, सही कहे, तोरो बिटियावा बड़ी के होई गए होए। चमेलिया त नाव धराए रहे। हाँ, हाँ दीदी, हाँ, हाँ, चमेलिया। अब कलुआ के नकचहरे उहा होई गई बा। अरे बहिनी, का करी, लड़कवन का तो और ज्यादा मोह लागत है, लेकिन देखत यहाँ 4 साल होइगा, कहियो आवे इनकर वजी नाय भय। यह जान ली, इतना दिन से रहत रहत एकदम उबियाई गए रहन। हम कहन अब चलत हई, दुई चार महीना गाँव में रहबे, गाँव का हवा बयार लेबे, वैसे सबसे मेल भेंट कई लेबे, तीन चीज जीवान होई जाए। और का दीदी, भले चली आयु, अब आए हउ गाँव देश का बढ़िया हवा बयार खायु, गाँव देश के ताजी ताजी सब्जी, फल फ्रूट कुल खाबो, सेहत सही होई जाए। कल्लू भैया, लिया तोहरी ताई स्पेशल मिठाई लेके आए हैं, ये ले जा, खा लिया सब जने। ये दीदी, हे लावा हमें दिया मिठाई, अब हम बांट दिया कुल के दहरवन का। छोटकी बहुत चापटर बा, देखा सट्ट से डब्बा खसकाई लिहिस। ए छोटकी, जा त बर्तन वर्तन मांज ले, हे लाव हमें दे मिठाई, अब हम बांट दियब कुली का। अरे हम ही कही थी, तोहार मनसेधू तो रोज लउबे करत है बढ़िया बढ़िया मिठाई, तुहे कौन जरूरत बा मिठाई उठाई के? रहे दिया, जा तू, हम अब अपने गदहरन का बांट देबे और खाई लेइहैं कुल। अरे हे जीजी, हमरे चाहे आवत हुए चाहे ना आवत हुए, वैसे मतलब नाय ना जानू। अब दीदी लाई है मिठाइया तो का हमें मिठाइया ना देबू? लावा आधा हमें दे दिया, आधा तू ले लिया, कुल ना लेके जा। अब भक्तो बिलानू का जानी का एक डिब्बा मिठाई के पीछे पड़ी है। जा अपन काम देखा, मिठाई सिठाई खइहैं गदहरे तबीयत खराब होई जाए। हे कलुआ, ले जा भैया जल्दी से कोठरी में धाय आओ। ठीक बा मम्मी। बुआ आई मिठाई लाई, बुआ आई लड्डू लाई, बुआ आई बर्फी लाई। बम्बई वाली बुआ आई है, लड्डू पेड़ा लाई है, लड्डू पेड़ा खाएंगे, खूब मौज उड़ाएंगे। अरे छोटका खड़ी काव है, जा अपन टहल देखा। अब जीजी रहिहैं दुइ चार दिन हमरे खिया, तब तोहरे खिया जइहैं। बहिनी जा, जा टहल वहल देखा, अपन लड़का बच्चा संभारा, दुइ तीन दिन में तोहरे खिया अउबे। आ तोहरे बिटिया उटिया ताई कपड़ा लइके आए है, फिराक उराक लाए है, सैंडल जूती कुल लइके आए है बहिनी, टेंशन ना लिहो, तोहरे बिटिया के दियबै। अच्छा ठीक बा जीजी, जात तो है, लेकिन तीसरे दिन हमरे खिया चली आयो। हाँ, हम कुल इंतजाम कइके धरे है तोहार सेवा करे ताई। हाँ, हाँ बहिनी, आउब, आउब। चला भतार काटी गए, कम से कम पिंड छोड़िस। अब त हम बढ़िया पलझाए पलझाए दीदी से गठुअउबे करब। अच्छा हे दीदी, तू बैठा आराम करा, हम जाई कुछ खाए पिए वाला ले आई, कुछ खाए पी लिया तब वाला रहा। ठीक बा बहिनी, जा। अरे मोरी मैया, हमार बाई गदरिया का जाने काहे खजुआत बा, लागत बा माल पानी मिले वाला बाय। अरे दुलहिन, हम तो नियम खात पियत आवत रहन, रहै दिया कुछ लावै का। ए दीदी, केतना खाए पिए है, ट्रेन में खवात है। अच्छा ठीक बा बहिनी, फिर जा ला आवा। ले दीदी, खाई लिया तीन चीज, तब वही लागे आराम करा। अरे बहिनी, ट्रेन में खात पियत आयन है, का झूठे परेशान होत यहाँ? हे दीदी, खाना थोड़ा लइके आए है, ई तो फल फ्रूट के चीज हुए, अब तीन चार भर में पची जाए। लिया, खाई लिया दीदी, खाई लिया। अरे दीदी, वही चौराहा पर से मंगाएन है, एक जने गौवा के बेचत है ना, तो वहीं से कह के मंगाए रहन है। कभौ काल जब कौनो गर्जी अटकत है तो अपन कह दी थी, दे दिया थे। और जानती है दीदी, पैसा को तना हमरे उहै नाई ना कि रोज रोज सेव संतरा मंगाई। तो तू आए हो तो हम मंगाए लिहन, हम कहन दीदी हमारी आए हैं, कम से कम सेवा उवा मंगाई के खवाई दी। कहन हमार बम्बई वाली दीदी आवती है, कम से कम एतना तो कई दी। हम जानी थी दीदी, अपन तू हुआँ रहा थू शहर में, यह फल फ्रूट खा थी। दिया तो बहिनी का करे, झूठे परेशान होए लागियो। हे दीदी, परेशानी तो एतनी बा कि परेशानी तो पूछा ना। अच्छा है ना, लिया खा तू सेविया। अरे बहिनी, तोहरे सबका परेशानिया तो कुल हम जानती नहीं है, एका कुल तो हम रोज खाई थी, झूठे परेशान भई। अरे दीदी, वका चिंता छोड़ा, तू सेविया खा। हाँ, हाँ, खाई लिया थई बहिनी, खाई लिया थई। हे दीदी, जानती है, यही हमरे गोड़वा के पायलवा एक ठो टूटी गवा बाटे। और जानती नहीं है, ऐसे ही तोहरे भैया जौन है, कामे वामे पे जाते ही ना आए हैं। अच्छा, अच्छा। हाँ। अरे तो दुलहिनिया तो काहे टेंशन लिया थे? अब हम आए हैं, तोहर पायल वायल बदल ही दिया भाई। हम आई जाई ना तो तई कुल टेंशन ना लियावा करो। अरे दीदी, अब हम तुमसे एकरे मारा कहत है कि तू आपन हयू, और दूसर के आवाज हुआ तो थोड़ा वैसे कही थी। हाँ, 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 ई तो हइये बा। हम बदला के ना तुमसे कहत है दीदी, जैसे बात ही बतावत है। अरे नाही दुलहिन, अब हम कहे वाली बात ही कौन बा, हम बदलवाई दियब तोहार पायलवा, नवा खरीदवाई दियब। और दीदी, जीजा भले हैं? हाँ, हाँ, भले हैं बहिनी। और सेविया खा दीदी, तू तो बहिनी एक्को खाबे नाई किहो। अरे बहिनी, सेव हम ज्यादा नाई खाई, हमरे सर्दी पकड़ लिया था। ए दीदी, सेवा खतम करा जल्दी से, केरवा ले आई, केरवा मंगाए है। अरे नहीं बहिनी, हम कुछ ना खाबे, हमरे भतीजवन का नाई दिया तू खाए, लड़कवन का दिया खाए। अरे नहीं दीदी, पगलानी है, खा, जबरदस्ती खा जानियो। चलिए बहिनी, ले जा का कुल धरा, हम ना खाबे अब जानियो। जनी काहे मुड़वा टनकत बाय। ए, ये कटोरिया तेल ले आई सरसई के दीदी, और धई के ठुआ के दिया, अब्बे मिटी जाए। नाही बहिनी, वैसे गर्मी के मारा जीव अकुलान बाटे, और चली तेल ठोकवाई ली। अब तू जा बहिनी, अपन काम धंधा देखा, हम आराम कैली तिनची। अरे दीदी, कवन काम धंधा करे जाई? एक बाल्टी कपड़ा बटोर के धरे हई, बाल्टी का एक कठरा कपड़ा होए, लेकिन निरमा साबुन नाई ना कि छांटी धुवैली। जानी दीदी, तोहरे भैया काम वाम चलते नाई ना, ऐसे ही पैसा बड़ा अकाली बाय। काम करते हमार सूटकेसवा लइके आ, ला हम तनिका दिया थे निरमा साबुन, लाए है ढेर कुल्ले। अरे दीदी, फुरे लइके आ है, बड़ी नीक है दीदी तू तो। हाँ, हाँ, ला हमार सूटकेसवा ला, दी। अरे मोरी माई रे, बड़ा गंभीर बा दीदी। हाँ, हाँ, गंभीर तो होबे करे, सामानवा जौन भरे है वही में। घिराए ला, घिराए ला, पैसा लागी बा वही में, घिराए ला। अरे मोरी मैया हो, अरे दीदी बहुत गंभीर बाटे। पाव भरी ले है हायो यहमा। अरे कुछ ना, वह कपड़ा लत्ता बा, निरमा साबुन। हे ला खोलिए बा, देखिए काव काव बा। अरे मोरी मैया रे, एतना सामान। हाँ ने ले दुलहिनिया ले, ले एक पैकेट निरमा ले, ले जा कपड़ा उपड़ा छांट। अरे दीदी, और कुछ बाटे? यही लागे जवन लाए हुआ दे दिया। अरे जा बहिनी, कपड़ा उपड़ा छांट लिया, तब आई वही लागे अबे बाद में सुतैले लिहियो। ए दीदी, कपड़वा के तू चिंता ना करा, कपड़वा तो हब्बे मिनटो भर में हम छांट लियब। अब खोले है सूटकेसवा तो यही लागे दे दिया सगुन साइत से, का बार बार टिटिम में लगौबू। हाँ ना लिया बहिनी, एक पैकेट बिस्कुट बा 5 किलो वाला, एका धइ लिया, अपने लड़कन का दइ दियो, खाइ लेइहैं। अरे, ई मूंगफलिया वाली नमकीनिया धइ लिया बहिनी, लिया, इहो। अहा ना लिया दुलहिन, एक दर्जन छांटे वाला साबुन बा, एक दर्जन नहाए वाला बा, एक ठो नरियर का तेल बा बजाज वाला, एक ठो बजाज डाबर आंवला बा। धइ लिया अपन छांटू, धोयू, नहायू, लगायू। ये जीजी, भला किहू नरियरवा के तेलवा ले आयू, हमार बरो ऐसे ही बहुत टूटत रहा, लगाइ ली जौने से कुल रुकि जाए। हाँ, बस दीदी, और कुछ नाई ना? अरे रहि जा बहिनी, दिया थई निकारे देबो, एहम का जानी कहाँ कहाँ धरे है, भुलाइन गयन। हाँ, हाँ ना लिया, बिटिया, तोहरी ताईं फौरन लवली लइके आए है, एका लगाइ लेबू, चेहरवा तोहार गोरहर होइ जाए। अरे दीदी, बहुत सही किहू जौन फौरन लवली ले आयु। ऐसे ही यह धनवा वनवा निराई के ना बहुत करिया होइ गए रहन हम जिज्जी। दिन भर वही खेतन में बीत जात है घामे घामे, गोबर लइके जाई, कंडी पाथे जाई तब घाम लागे, धान निरावे जाई तब घाम लागे, घास काटे जाई तब घाम लागे। यही से जिज्जी एकदम हमरे चेहरवा के निखरवे एकदम खतम होइ गवा। अब ले आए हो क्रीम, लगाए लगाए गोरहरी होइ जाब। अब हना लिया बहिनी, तोहरी ताईं एक ठो साड़ी लइके आए है, लइ जा पहिरियो। अरे मोरी माई रे, एतनी महंगी साड़ी। अरे दैया रे दैया, एतनी गम्हीर, एतनी भारी साड़ी। अरे दादा रे दादा, एकदम लागत बा जैसे एतनी महंगी साड़ी दीदी ला है हमरी ताईं। अब की एका हम करवा चौथ में पहिरब। ए दुल्हनिया, पकड़ ले, धर अपन साड़िया। हे दीदी, साड़ी तो बहुत बढ़िया लइके आए हो, लेकिन जानती नहीं है कि एतनी भारी साड़ी रोज रोज तो पहिरी न पाउब, हारन गारे पहिरी पाउब। तो एक आध दू ठो सिंपल साड़ी लाए हुआ तू हव दइ दिया दीदी। इहे जान लिया दीदी, तोहरे भैया का काम जौन बा ना, कभो मिलत है, कभो मिलबे नाई करत, कमाई धमाई कुछ होबे नाई करत। कैसो कैसो घर का खर्चा चलत बा, जान लिया उहे बहुत बाय। उहे पिछली दाईं जब आए रही हूँ, जौन जौन साड़ी दइके गई रही, उहे अबहिन पहिरत है जानियो। लिया इनके नाई रोजी हुआ तो, ना नैहरे में जाए के रोजी होई कि नैहरे में पाई जाई। तू टेंशन ना लिया, हम हल्की हल्की साड़ी लाए है बम्बई से, ले लिया पहिरियो। ले लिया, चार साड़ी बा, इहो धइ लिया अपन पहिरियो। अरे दीदी, तू तो बड़ी नीक है यू, जान लिया साल भर हमका साड़ी वाड़ी खरीदाइन का ना परी। अरे मोरी माई रे, एतना गम्हीर होइगा, संभरता ही नाई ना। अरे लाई जा बहिनी, धाय आवा। अरे नाही दीदी, तू चिंता ना करा, हम संभारी लेबै। अबहीं और कुछ हुआ तो वह निकाल दिया। अरे बहिनी, तोहरे लड़कन का कपड़ा पड़ा रहा बा, वही में धरे है, पन्नियम बाय। ओहो हे दीदी, उ मिक्सरवा केकरी ताईं लाए है? हुआ देखा, परसवा ले आए है। अरे बहिनी, तोहरे फुफ्फा जौने फैक्ट्री में कमावा करत है, वहमा हर सलिया बोनस मिलत है। हाँ, हर दिवाली में बोनस मिले, दशहरा में बोनस मिले और गिफ्ट मिले। तो वह गिफ्टिया कुल बटुअर बटुअर धरे रही थी। अब हमरे चार मिक्सर रहा, तो हम कहा एक ठो उठाए चली, तोहरे सबका दइ दिया। परसवा चार पाँच ठो रहा, तो उहो लइके चली आयन। अब एक ठो छोटका के दइ दिया, एक ठो तुहका दइ दिया भाई, चाहे पेरसवा लइ लिया तू, चाहे मिक्सरवा लइ लिया। का बताई हो दीदी, इहे जान लिया, सिली पे मसाला पीसत पीसत, घसरत घसरत हमार गदवरी कल्लाए लागत है, अंगुरी अंगुरी भभाए लागत है दीदी। उहे मिक्सरवा हमका दइ दिया तू तो भले रहा। ठीक बा बहिनी, लिया फिर लइ लिया। बस बहिनी, अब लइ जा तू अपन सामान धइ लिया कुल, और ई सूटकेसवा तिनची बंद कइके यही वरिया धइ दिया। हे दीदी, हम ई कहत रहन ना, हमरे कलुआ जवन बा ना, पढ़े जात है तो ओकर बुसटवा बटुरा रहत है, ओकर मैडम जी बहुत मारत हिन। उ पिरसवा हमहिन का दइ दिया तू। अरे बहिनी, अब कुछ रहा दिया छोटकी के ताईं, कुल तुहिन का दइ दियब तो वका काव दियब? अरे दीदी, तू छोटकी के टेंशन ना लिया, वकै भाई एक जने सऊदिया में रहे, एक जने बम्बई में रहे, एक जने दिल्ली में रहे। जान लिया, जब आवत है तब ढेर ढेर सामान लइके आवत है नैहरवा से। वकै भैया भौजी पठावा करत है बड़ा ढेर ढेर सामान, साड़ी, कपड़ा, बर्तन, मेर मीठा, निरमा, साबुन, कुल दिया थे, कुल। एक ठी हमरे केहू नाई ना सहारा जीजी, केहू नाई देवारा बा, नैहरो वाले ना देते, और हमार तो हालत जनती है। उनका तो बामन सेधू कमातउ बाटे, पिरियस कौन बड़ी बात आटे, खरीदी नहीं है, लेकिन हमारे तो ना औकात बा जीजी, हम तो ना खरीद पाउब। अच्छा ठीक बा बहिनी, फिर धइ लिया, तू ही धइ लिया परसवा। जानती है दीदी, छोटकी के नैहरे से एतना खाए पिए वाला सामान आवत है, एतना खाए पिए वाला कि हर महीना कुछ ना कुछ है आवत है। लेकिन जब कहा हमरे गेदहरन का तिनचौ दियत हुए, तिनचौ ना दियत कि हेतना धइ दिए हथवा पे। अबहीं दुइये तीन दिन का बात या जीजी, जवन खजुरिया हुअत है, मिठकी खजुरिया, चार पाँच पैकेट देहे रहे इनके भैया, और धइ देहे रही ही, गेदहरे केतना खाए, जब बिस्कुटौ बा, नमकीनौ बा, वही मिठाइयौ बा, वही काजू बादाम छुआरा कुल बा जीजी, तो केतना खाबे करें गेदहरे। जानत यह जीजी, वही धरे धरे, वही अथुआ मा, खजुरिया में जवन बा, दइहा लाग गई रही, दइहा। लेकिन जौ कहा छोटकी एक्को हमरे गेदहरन का देहे हुए, सरी गई जीजी, लेकिन दिहिसी नाय है। आई हुए बहिनी, चला अब ओका कुल हम नाय जानित। अब लइ जा तू आपन धरा, और जौन बचा खुचा बा, लइ जाई वहू के दइ दिए ही लागे, छुट्टी पाई। अच्छा बहिनी, अब तू लइ जा, अब धरा आपन सामान वामान, और हमहू एका बंद बंद कइके तिनची आराम कइ ली। ठीक बा दीदी, बंद कइ लिया, बंद कइ लिया, सूटकेसवा धइ लिया। आ जाई हम तोहरी ताईं कुछ बनाए लाई, कुछ खाए पी लिया तो सोवा। जैसे उतनी दूर से आए हो देश परदेश से, कुछ चटक मटक खाए के मन कहत हुए तो बतावा, बनाए लाई। अरे बहिनी, का चटक मटक खाए के मन कहे? वही ट्रेनिया में 3 दिन से आवत आवत एकदम मूड़ पकड़ लेहे बाटे। किंचित सोवे के मिल जात तो बहुत बढ़िया रहा। का हो दीदी, बम्बई में तो सामानवे कुल बहुत सस्ता मिलत होइहै ना? यानी सस्ता मिलत हुआ चाहे महंगा, तू जौन पाए हो लइ जा धरा, हमार तो सांस फूलत बा। बस दीदी, इहे तना रहा और कुछ नाई ना। यानी जौन लाए रहे ना, आधा ज्यादा तुहे दइ देहे है, थोड़ बहुत एहमा बचा बा, वो छोटकी के ताई धरे है। लइ जा, जौन तू पाए हो ओका धरा। ए, एतना सामान रहा, हम तो कही एकाध बोरिया होए। हाँ? अच्छा ठीक बा दीदी, हम जात हई सामानवा लइके, अब तू ओलर के आराम कइ लिया। चला, बम्बई वाली दीदी आइ गइन, एतना कुल सामान मिल गवा बा, अब साल भर के जान लिया छुट्टी भई। कुछ तो दीदी अपने मने दिहिन, कुछ अपने खसकाइ लिहन सूटकेसवा मा से। हाँ बहिनी, एक दर्जन रिन वाला साबुन झटक लिहन, एक दर्जन नहाए वाला, एक दर्जन छाँटे वाला, एक पैकेट निरमावा एक्स्ट्रा लइ लिहन, आ दुई डिब्बा तेलवा खसकाइ लिहे हई। चला बहिनी, अब साल भर जान लिया कुछ खरीदे का नाई ना। बहिनी, रोज लड़का घिघियात रहे, 5 रुपया दइ दिया, 10 रुपया दइ दिया, नमकीन खाब, बिस्कुट खाब। अब बहिनी, 5-5 किलो के बिस्कुट, 5 किलो का नमकीन कुल लाइ के दइ देहे है दीदी हमार। अब धरे रहा, वही मा से रिच्ची रिच्ची देब लड़कन का, पैसा खर्चे न होए। ली बहिनी, हाली हाली कुल भितराइ दी, नाहीं हमार छोटकी देख ले तो कहे कि इनका ढेर के देहे हैं। आज 3 दिन होइगा हमरे दीदी का आए, लेकिन इतनी चापटर बे हमार जेठनिया कि हमरे दीदी का आवे नाई दिहिस हमरे घरे। अब लागत बा हमहिन का जाए क परे दीदी के बलावे। अतना बड़ा सूटकेस लाए रही जीजी, लेकिन काव लाए रही काव नाई, हम तो कुछ देखबो नाई किहन। अइसा न हुए हमार जेठनिया कुल चंठी के लइ लिए और हम तकतीन रहि जाई। जात है आज अपने दीदी के हम बला के लइके आउब। हे दीदी, दूधवा गरमा के धरे हई, काहे ना पी लेतिउ? कहत रहिन दुइ चार पौआ बादाम डाइ दी, अउर नीक लागे। अरे बहिनी, वैसे ओतना चीज खवाइ देहे है, पेट डमाडोल भवा बा, हम कुछ ना पियब उयब। आही रे मोरी मैया, को हो दीदी, यही टुटह के पलंगवा पर ओलरी है तू, दुनिया भर का खटमल यहीं पर आया है। अरे तो हम तोहरी केतना रजवाड़ी नाई है ना, रजवाड़ी नाई है तो का मतलब टुटहे पलंग पर ओलार देबू जिज्जी का हमरे? जानत है जिज्जी, देश परदेश में रहे वाली हमेशा गद्दा पे गुलगुले ओलत रही, सोफा पे बैठत रही, और तू हियाँ टुटही खटिया पे लाइके ओलार देहे है भला। ना खटिया बिछाए ना कुछ, एक ठो दरी बिछाए देहे है। अरे तो जौन हमरे बा वही तो ओलार बिछाउब, बड़ी आए है। अच्छा हे दीदी, आज 3 दिन होइगा, अब चला हमरी वारी। नाही दीदी, इनकी वारी ना जायो, यही वारी रहा। अरे नाही दुलहिन, 2-3 दिन तोहरे खिया रहन, अब जाए 2-3 दिन ओनहु खिया रहि ली, काहे केहू के दुख हुए? हाँ दीदी, चला चला हमरे घरे, बढ़िया गद्दा वद्दा बिछाए रही थी, बेडशीट डाई के, आ बढ़िया सोफा वोफा कुल बा हमरे बैठे के ताई। जई दिन रहबू तुहे बढ़िया बढ़िया आइटम खवाउब एक से एक। हे छोटका, अब की फेरी जिज्जी अइहैं तब जइहैं तोहरे घरे रहे जानू, अब की आए हैं तब की हमरे घरे रहिहैं। नाही नाही, रहा दिया जिज्जी, कुल ना चले। अब 3 दिन तोहरे खिया रही, अब 3 दिन हमहू लइके जाब रहिहैं हमरे खिया। अरे बहिनी, रहा दिया, झगड़ा ना करा दुनो जनी। जाए दे भौजी, उहो भौजाई हुए जाए, वहू खिया रहि ली, नाही तो रिसियाई जाए। चला छोटकी भौजी, चला तोहरे वारी चली। ई हमार छोटकी देवरनिया भतार काटी ना, बहुत जलन खट्टी बा। एक आध दुइ दिन और रहे देहे होत तो दुइ चार सामान और मारे होइत। आवा, आवा दीदी, चली आवा, आवा। अरे दीदी, खड़ी काहे है? 25,000 के गद्दा बिछाए ही, चला बैठा गुलगुले। अच्छा हे दीदी, तू बैठा आराम करा तिनची, हम जाई कुछ चाह नाश्ता बनाई लाई। नाश्ता वास्ता ना दुलहिन, एक कप चाय बनाई लावा बस। का बताई, उ तो कहियो चाय नाई बनाई के दियती रही ही, बस उहे खाए रहा, खाए रहा, हमार एकदम चाही बिना जीव अमलियान रहा। उहे चाय बनाई लउतू दू कुल्ला, उहे जान लिया पी ली, हमार मन खुश होइ जात। ठीक बा दीदी, हम तोहरी ता एकदम मलाई मार के स्पेशल चाय बनाई के लेके आवत है। लिया दीदी, स्पेशल चाय, एकदम मलाई मार के। अरे दुलहिनिया, ला वही चाय बिना तो हमरे अमलिए लागी बा। लाओ, लाओ, लाओ। कहो दीदी, ना गए होइत बलावे तो अउबो ना करतिउ। अरे नाही दुलहिन, काहे ना आईती? उहे बड़की ना आवे दियती रही। कहे अबहीं एक रोज और रहा, एक रोज और रहा तब जायु। आखिर जैसे वनका लिहन दिहन जवन लाए रहन, वैसे तुहू के लियब दियब। ऐसा बात थोड़ा बाकी वनही कुल दई दियब। हे जीजी, जानतिउ ना, हमार जेठनिया बड़ी चंठी बा। सोचे हुए यही वरिया कहे रही दीदी का, जवने जवन लाए हुए कुल हमहिन का दई दिए। अरे नाही दुलहिन, अब जवन लाए रहन उनका तो देहन हई, जवन थोड़ ढेर बचा बा तोहरे ताई लइके आए हई। लावा सूटकेसवा खोला दई दी। अरे दीदी, हमसे तो तलवा ही नाई खुलत बाय। खुलेगा, खुलेगा। लिया बहिनी, एतना सामान बचा रहा, अब एका कुल लइ जा तू धई लिया। बड़ा छाँटक ताई निरमा बा बहिनी, साबुन का पैकेट हुए 2 दर्जन, 2 दर्जन नहाए वाला हुए, और तेल वेल बाटे बहिनी, शैम्पू वैम्पू। अब फौरन लबली किरिमिया होए एकाठू, देख वही में बा कि नाई। देखात तो नाई ना दीदी। बड़की दूनो लइ लिहिस का? नाही, नाही दीदी, बा, बा। वह सूटकेसवा के ऊपर देखात बा। ई बतावा दीदी, कुल सड़िया हमरिन ताई लाए हउ कि बड़कनो क हुआ और? ऊ आपन हिस्सा लाई लिहिस, ई जवन बा कुल तोहरे हुआ। फुराई जीजी, बहुत महात हमका आज हम जानेन। भले ना उनका दिउ साड़ी, उनके तो हइये बाटे। अरे नाही रे छोटकी, ऊ पहिलवै लाई लिहिस, नीक नीक साड़ी छाँट लिहिस ऊ पहिलवै। लेकिन हम जानत रहन कि वह हुसियारी है, यही के मारा ऊपरा नाय धरे रहन कुल सड़िया, कुछ सड़िया निचवा धई देहे रहन निकुई निकुई। अरे दीदी, एतनी साड़ी ले आए हो, अब तो हमार 4-5 साल छुट्टी बा जाना। अरे बहिनी, लइ जा, धइ लिया, पहिरियो, अगली सलिया फिर आउब तो लइके आउब। हाँ जीजी, आप बहुत नीक ही हयू। अच्छा, हियाँ आओ छोटकी, हियाँ आओ, बताई। का बा दीदी? देखा छोटका, एक ठो मिक्सर लाए रहे ना, एक ठो परियस, ओका बड़कऊ लाई लिहिन। तो तू एक काम करा, तुका हम पैसा दइ दिया थई, तू जाओ खरीद लिहु बाजारी से। हाँ ना लिया, 10,000 रुपया बा, एम जाओ मिक्सर मशीन खरीद लिहु, एक ठो परियस खरीद लिहु। ना कहबू बड़कऊ दिन हमका दियबै नाई किहिन। हाँ दीदी, अभी तो बतिया परिन जात है, एक जनी के दियबू तो एक जनी तो कहबै करी है, हमें नाई दिहिन। हाँ, हाँ, तो लिया धरा, तू खरीद लिहु, बस अब खुश। हाँ दीदी, खुश तो हइये है। ई कहा थई ना दीदी, यही हमरे कनवा महका टूटी गवा बाटे, और जरा जरा रोजी ना हुआ तो बाकी बनवाए ली। तो वह सोचत रहन दीदी, बदलवाए दिया तू तो। अच्छा, हने ले, 20,000 और धर, जाए के अपनी ताई काने महकाई ले ले, और गोड़े महका पायल बनवाए ले है। अरे बम्बई वाली दीदी, तू केतनी नीक ही हयू। अच्छा, ई बतावा दीदी, आज का खाबू? आज जवन कहबू, उहे हम तोहरी ताई बनाउब। अरे छोटकी भौजी, टेंशन ना लिया, अबहीं हम 1.5 महीना रहब। तब अपन रोज कुछ न कुछ जवन तहार मन कहे बनाए खवाए देवा की। अरे दीदी, काहे नाई, जवन तू कहबू तवन बनाए के खवा। अच्छा, हने ले भौजी, ले जा, धइ ले पैसवा। और एक महीना रहा, बढ़िया सेवा पाती हमार किहियो। अरे काहे नाई दीदी, संझा सबेरे तोहरे मालिश हम करबे, दुई कटोरिया तेल लइके। अच्छा ठीक बा भौजी, सूटकेसवा हमार बंद कई के धई दे, और ले जा सामानवा कुल धई ले अपने बक्सवा में। हाँ, हाँ जीजी, ले जात है। अरे वाह, बम्बई वाली दीदी हमका माला मार। अच्छा हे दीदी, तू थोड़ी देर बैठ के आराम करा, हम जाई कुछ बनाए लाई तोहरी ताई। ठीक बा भौजी, जा। पैसा कौड़ी जवन लाए रहन, एका तो दई दिहन। बड़की कहती रही पायल बदलवावे का। अब थोड़ थाड़ जवन बचा बा, ले चली बड़की के दई दी, वो अपन पायल वायल बदलवाए लिए। बतावा ले, दुई दिन होइगा बम्बई वाली दीदी के छोटकी के वारी गए, लेकिन ई छोटकी जवन बा ना, एक्को दिन हमरी वारी उनका तकायो ना आए देहिस। बतावा बहिनी, कहती रहन कि तोहार पायलवा बदलवाए के नवा खरीदवाए दियब, और न पैसवा दिही बहिनी, न पायलवा बदलवाई। ऐसा न हुए कुल पैसवा लइ जाए कोई छोटकी के दई दिए, हम यही ताक के रह जाई। चली देखी कौनो दिमाग लगाए के बम्बई वाली दीदी के बलाई अपनी वारी, ना ऐसे बैठी रह जाब चाटा गट्टा ऐसे। आइ गई दीदी। आइ हम तो कही भाई छोटका नीक नीक खवावत यहाँ अउबे न करबू। अरे नाही भौजी, ऐसन बात ही नाही न। आवा बैठा। ए भौजी, तू कहती रहू पायलवा बदलवाए का अपन ना? हाँ दीदी, जनती ना हो हमरे घर के दशा, पैसा कौड़ी कुछ बचता ही नाही ना, जान ले छूछे गोड़े हई 6 महीना से। अच्छा हने ले भौजी, ले, ले जाके नवा पायल खरीद लिहे। अरे वाह, 20,000! अब की तब तो हम पाव जियब खरीद लियब, पायल के तो बतिये छोड़ दिया। अरे हे दीदी, यही गटइया महके हमरे जौन मंगलसूतवा बा ना, ओकर ठप्पवा खियाए गवा बा। सोचत रहन वहू बदलवा ली यही लागे, तो बढ़िया रहा। अब का बताई, 20,000 हमरे लगे बचा बा। अब्बे कुल दे दी, अब तो हत्था झार होई जाबे। कहियो कौनो काम लाग जाए तो का करब हम? आई हुए, जब काम लागे तब देखा जाए। आखिर हमार भौजाई, भाई, भतीजा सब तो यहाँ अपन देखबे करी है। कुछ कहियो ना आए जीजी। रुक जा भौजी, रुक जा। हने ले भौजी ले, 20,000 और धर। और जाए के अपने काने महका, नकुना महका, गटई महका कुल खरीद ले है। अरे मोरी मैया रे, एतनी रुपया? अरे दीदी, कुल हमहिन का दियती है, हमहिन धैली। हाँ भौजी, तोहिन का दियत है, धै लिया। छोटका के देहे रहन, जौन बची बा तू धै लिया। हमरे कवन खर्चा ही बाटे, जौन खर्चा पानी लागे तू सब देखबे करबा। अरे काहे नाई दीदी, अब जवन कहबू तवन हमरे सब लाए के दियब तू का। अब जवन जवन खाए के मन के है दीदी बतायो। हाँ, शर्मायो ना, जवन कहबू तवन तोहे बनाए के खवाओ। चला ठीक बा भौजी, इहे तो हम चाहती रहे। अब आए है तो अपन महीना खान रहबे, अपन गाँव देश में टहरब घूमब, तिनची हवा बयार लेब, तब फिर वही लागे बम्बई जाब। का करी, अटकाई गए रहन 4-5 से एक कई करे रहत रहत। अरे दीदी, जई दिन मन कहे तोहार तई दिन ले रही। अच्छा ए भौजी, अब हम जात हई गाँव में, अपन केहू केहू से मिलि आउबे, और तब के चली जाब छोटकऊ खियाँ, अपन वहीं रहब एकाध दू रोज, तब तोहरी बारी आउब। ठीक बा दीदी, जा। अरे वाह, ऐसा बम्बई वाली दीदी हर महीना आवे तो मजा आइ जाए। एक तो ई लड़िका जवन बा ना, मारे बा हमार जीव अकतुआई देहे बा। हरदम टी टी, हरदम टी टी। ये मन कहत लइ जा गड़हवा में बहाए आई। अब्बा उठाए फेंका बिहतू ये अस बहरिया जाए पर बा, हाँ, हाँ, हाँ करबा तब। तोहरे मारे एको टहल करे नाहीं पाइत। अरे ए छोटकी भौजी। का बा जीजी? अरे भौजी, आज हमार मन कहत रहा बनौती कचौड़ी और मटर पनीर का सब्जी। का जानी काहे आज हमार सब्जी पूड़ी खाए के मन कहत बा। हाँ तो लावा दिया पैसवा, मंगा ली मटर पनीर, बनाई दी पूड़ी। अरे छोटकी भौजी, ई का कहती है? जवन रहा कुल तोहरे सबका दई त दिहन, अब हमरे लगे कहाँ पैसा बा तुहका दी? अरे 10 दिन होइगा तू पैसा देहे रहे, पहिले धरा बा। पैसा नाहीं न हमरे लगे जाई, हम मटर पनीर खरीद के लइके आई, बनाई तोहरी ताईं। अरे भौजी, ई का कहत है? का कहत है का? देखत यहाँ वैसा लड़िका परेशान किहे बाटे, यही गर्मी में हालत खराब बाटे। चली इनका कचौड़ी पकौड़ी बनाई के खवाई। अरे हमरी मैया, ई का कहती है भौजी? देखा जीजी, एक तो इतना जोर गर्मी होत बा, दूसरे हमार लड़िका परेशान किहे बा, और तीसरे तुहू ना हमार कपार खा, जानियो? और रही बात कचौड़ी फकौड़ी का, तो हम कचौड़ी उचौड़ी बनाए वाली है नहीं। वही दाल भात बनाए धरे है, खाए के होइ जा खाए लिया, नहीं रहा वैसे। हे नहीं तो जब से आई तब से हमार जीव ताई गवा बाटे। कहूँ सहिना बनावा, कहूँ पकौड़ी बनावा, कहूँ कचौड़ी बनावा, कहूँ हे बनावा, कहूँ होई बनावा। अरे बप्पा रे बप्पा रे मोरी मैया, हम ऐसा नाई जानती रहन। बतावा बहिनी, जवन कुल हम सर सामान लाए रहन, रुपया पैसा जवन हमरे लगे रही, कुल इनके सब जनी के दई दिहन, तो अब ये सब जनी हमका जवन बोली बोलती हैं। जा छोटकी भौजी, तुहे ऐसा नाई जानत रहन, लेकिन तू तो बड़ी खतरनाक निकरी। लेकिन तोहरी खान बड़की भौजी ना है, जात है हम बड़की भौजी खिया। उनसे चाहे जवन हम कहब तवन तुरंते हमें बनाई के खवइहैं। एक जनी हमरे बम्बई वाली नंदी आए हैं, 10 दिन होई गवा, और जाए के नाव नाई लेती हैं। का जनी कहिया जइहैं बहिनी, बनावे खवावे से छुट्टी मिले। अरे मोरी माई रे, तो बहिना देखेन छोटकी खिया जाती रही, फिर हमरे खिया आवती हैं। अरे दादा रे, कुछ न कुछ जरूर आवत होइहैं बनावे के ताई कहे। चल खाई ओढ़रा के ओलर जाबे। आहा, अरे मोरी माई रे, अरे बापाई हो, अरे हमरी मैया। अरे भौजी, का भा रे, तबीयत खराब बा तोर? अरे जीजी, अरे जीजी, का बताई, बड़ा जोर बुखार चढ़ा बा, कपड़ा उपरा फाटी जात बा जीजी। अरे रमई हो, अरे मोरी मैया हो। का बताई भौजी, आज हमार कचौड़ी खाए के मन कहत रहा, कहत रहन कचौड़ी बनौती और मटर पनीर के सब्जी। अब हक तू बहिनी, हमार जी वैसे नहीं करत बा, पक्का कुछ ना सुझात बा, तू का कचौड़ी पकौड़ी पारी बा। जा वही छोटकी से कह दिया बनाई दिए, खाए लिहू। अरे भौजी, छोटकिन खियस तब आवत है, वैसे कहन कि आज हमार कचौड़ी खाए के मन कहत बा, तो कचौड़ी और पनीर मंगाई के बनाई दे। तो कहत बा हमार लड़िका रोवत बा, गर्मी लागत बाटे, और हम कचौड़ी फुला पकौड़ी ना बनाउब तोहरी ताई। जवन बोली बोलिस भौजी कि हम भाग गएन तुरंते। अब दोबारा कहियो ना जाबो करे घरे। हाँ, आए के हमरे खपड़े कुआदा उदारबू। ये सब बा दीदी, तब तक कुल सामानवा ले जाए छोटकी के दे आयु, पैसवो दे आयु। आ उहे सामानवा कुल हमहिन का दे दे होतू तो काहे ना तू का बनाई के खवाई। यह जान लिया जइहा का सामान दे दियो कुल, तइहा से हमार तबीयत खराब होई गई बा। अरे भौजी, जेतना तहिका देहे रहेन, ओतने वहू के देहे रहेन, बल्कि तहिन का ज्यादा देहे रहेन। हे जीजी, हम अपने आँखी न देखे होई, तब तू झूठ बोला जानियो। अबहीं हम सुकवा बजरिया गए रहेन है, देखेन है, 25,000 के काने महका झुमका खरीदे बाटे, गटई महका थप्पा खरीदे बा, पाव जियब खरीदे बा। अब कहा दी हमार दीदी पैसा देहे रहीन? बतावा, तू कुल पैसा वका दे दियो, और हमसे कहती है कि तुमका ज्यादा देहे रहन है। अरे मान थई वका देहे रहन कुल चीजिया, लेकिन वसे ज्यादा तो तुहिन का देहे रहन है। देखा जीजी, एक तो वसे ज्यादा हमें देहे नाई रहू, और दूसरे तू झूठो बोलती है। सीधी सी बात ही बाटे, अब हम तुहका बनाए खवाए ना पाउब। जब नहीं छोटका कुआरी मन कहे खा रहा चाहे चली जा। अरे हमरी मैया, ई का कहत है भौजी? जवन सुनती है वह कहत है। चुपाई मारे अपन झोला झंखड़ी उठावा और जा। जानियो, जनती नहीं है हमरे वैसे कमाई धमाई नहीं ना, आ तुहका रोज कहाँ से हम फल फ्रूट लाए लाए खवाउब, नीक नीक आइटम बनाए बनाए कहाँ से खवाउब? से अच्छा बा दीदी, अपन बोरिया बिस्तरा उठावा और गाड़ी पकड़ा जा अपने बम्बई। अरे मोरी बहिनी, ई दसा देखा इनके सब जनी के, गजब धोखा दिहिन। चला बहिनी, कौनो बात ही नहीं ना, एक दाईं धोखा खाई गएन, अब दोबारा ई गलती ना करब। चला ठीक बा भौजी, जात तो हम चलिन जात हई, लेकिन 50,000 रुपया हम और धरे रहेन, सोचे रहेन जे हमार सेवा पाती बढ़िया से करे वका दई देबे, लेकिन न तुही वही काबिल हयो और न छोटका वही काबिल है। अब हम जान गएन कि हमरे रहे तबे तोहरे सब जनी पूछबू, पहले अब केहू का ना देबे। हाँ? हाँ?